अम्मा, ए अम्मा, कहाँ चली गइउ अम्मा? अरे ए अम्मा, कउनी मारी हयू, नाई बोलत है, तनी देर से बलावत है। कहूँ इधर कहूँ उधर, का जनी कहाँ चली गए हैं, उड़ंका लाग गए हैं। अम्मा, ए अम्मा, आज तो हम छोड़ब ना तुहका। हैं, का जनी कहाँ उड़ी हैं, का जनी कउने कोलिया म लुकानी हैं, नाई सुनती। देखी तू आज कहाँ भाग के जाबू, आज हम छोड़ब ना तुहका। हाँ। अरे बहिनी, भइया, बाबू लोग, अपने बूढ़ा का हम बलावत हई नहाए खातिर, नाहीं त सोचत हो तोहरे समझ छोड़ब ना कि मारे गरियावे के ताईं हेरत हई अपने बूढ़ा का। मारे गरियावे के ताईं नाहीं हेरत हई। अब काहे मारब गरियाउब अपने बूढ़ा का? भइया, बाबू, बहिनी लोग, एका नाहीं सोचत जाया तोहरे समझ। आज एक महीना होई गवा, अबहिन जब से ठंडी पड़े लाग तब से हमार बूढ़ा नहाए ना आए हैं। मार मइल, मार मइल छपियान बाटे। उहइ सोचत हई कि नउहाए दी, पानी गरम कइके धरे हई एक बाल्टी। आ सोचत हई नउहाए दी मल मल के, तंची देहिया फरहर होई जाए उनके। त का जनी कहाँ चल के बैठी हैं, नाई बोलती हैं। का जनी केकरे घरे जाए के बैठी हैं। आधा गाँव त टाप डारे, लेकिन कहूँ बोलत नाई हैं, आवाज नाई निकरत बा उनके। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, हयू हियाँ? का भाई मोटकनऊ, तोहार का भाई हेराई गए बा, मार हेरत हा तू? हमार कुछो नाई हेरान बा, ठीक है, समझा कि नाई? तोहरे माई क हेरत हई। ऊ का करे ताईं, हमरे माई का हेरती है? आज कहाँ से तू हमरे माई के मोहाई गया है? नाहीं, तू अपने माई के मोहात है। बड़ा मोहान वाला होते, एक महीना से नहाए ना, नउहाए दिया होता भर के पानी। तंची वनहू क देह हलुकाए जात, तब तो जानित। पानी गरम कइके आ हई, हेरत हई नउहावे के ताईं। अउर का करे के ताईं हेरत हई? अउर केथुक ताईं मोहाए गया हई? अरे दादा रे दादा, आज तो हमरे माई के नउहाइन के माने ही लागत बा। हमार माई हईन डरपकनी, पानी से रहत ही डरात, आ ई आज हमका लागत बा हमरे माई के नउहाए जरूर। अच्छा चलो रहाई दियो, चला घरे, वहीं कहूँ बैठी, वहीं बैठी रहाई दियो, नवे नहाई हैं। हियाँ कवन गर्मी परत है, ठंडी हुअत है। जैसे तू वैसे तोहार माई, जैसे माई वैसे बेटवा, जैसे बेटवा वैसे माई। जैसे तोहरे 6-6 महीना गाँड़ी पानी नाई परत, वैसे सोचत है तोहरे माई के ना परे। चार मेहरारू के बीच में बैठत ही, महीना भवई जात बा, मनई का करे? इहे कहे इनके घरे तीन तीन चार चार पतोहिए, बुढ़िया के सेवै नाई कइ पावत हैं। यही के मारा बगलिया बैठत त झकात है बुढ़िया। आ तुहका का, तुहका थोड़ी न केहू कहे आए कि बेटउआ पियक्कड़ बा, नाली नूला परा रहत है, महतारी के सेवा नाई कइ पावत। अरे बेइज्जती तो हमरे समन के होए ना, तू तो चार बोतल रोज के चढ़ाई लियो। अच्छा, तोहार जवन मन कहे तवन करो, हमरे बोतल के पीछे न परो। तोहरे बाप का कमाई नाई पीथी, हम कमाई थी तो हम पीथी। अरे रे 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 रे, तू कमात है तो पियो, आ बाकी जवन घरे के मनई रहे सब जाए भाड़ में, चार पैसा कमाई लियो आ उहे पी लियो, भरे भे पौआ भे मूत, आ तौका लोटो नाली नाला, तौका रतिहरे आवा पगुराई लियो भैंसियन खान, तौका धई लियो खटिया। माई के फिकिर, न दादा के फिकिर, न मेहरी के, न लरिका के। काव करें उनके समन? तू तो आपन चाँप लियत हो, बेहोशी छाए उल्ट जात हो, और हमरे समन का पगुराई? तोहार मांस। अरे दादा, तोहरे मेहरारू के मुँहे के लागे, हम अपने छोट होई के चला जाई, फजिहत कई दियत एकदम से। फजिहत काहे ना कई दियत? फजिहत करायत हो तो कई दियत हो फजिहत। भैया, मेहरारू के मुँहे ना लागो तबे ठीक है, अपने इज्जत अपने हाथे राखो, मेहरारू के मुँहे ना लागो। माई जाने, पतुआ जाने। तो कही तो जैसे माई वैसे बेटवा, जब बेटवा कुछ कहे लागो तो कहिहे मेहरारू जाने मनसेधू जाने, जब माई कुछ कहे लागे तो माई जाने पतुआ जाने। हे जान ले भैया, बाबू, बहिनी लोग, ये महतारी बेटवा के चक्कर में जिंदगी झंड है हमार, झंड। अम्मा, ए अम्मा। अरे दादा, अरे मालिक, एतना ठंडिया ना पड़ा हो दादा। ई तो जैसे से घमवा निकरत बाटे, वैसे से पलवा गिरत बा दादा। लागत बा अब की ठंडिया परनवा लइके जाए। अम्मा, ए अम्मा। भतार काटी, ई भतार काटी हमका नहुआवे का पीछे पड़ी आटे दादा। या ठंडिया में लागत बा भगवान से पहिले ही हमका टपकइबे बाटे। अरे दादा, एक तो ठंडी होत बा, एक तो ई सब रहिन से हमरे पीछे लाग बा नहाए का। अरे दादा। अम्मा, तू हियाँ बैठी का पगरुआवत हा, हैं? कब से हम तूका पूरा गाँव हियर डारत हई, आ तू हियाँ एक बगीचा में बैठी हा, नहाए वहाए का नाई है का? ए बच्चा, अरे बच्चा, ना नहुआओ, बहुत ठंडी पड़त है बच्चा। अरे बच्चा, ना नहुआवा, हम तो कही तोहरा सवा ना नहा जाओ, तोहरा सवा ना नहा जाओ। ये ठंडी बहुत तेज पड़त है बच्चा, नहाए वहाए के सिस्टम छोड़ो। ये सब नहावा धोए वाला ना, ये सब गर्मी में होए बच्चा, अबहीं नहाए धोए के नाई बाटे। तू उठियो खटिया पर से कि नाई? लइके चली तूका पकड़ के, उठाए के लइके चली का? उठ के चल के नहाओ, पानी धई के गरमा के चूल्हा प आवत है एक बाल्टी, आ चला मल मल के मैल छड़ाई दी। ई खेपियान भर छड़ाए हो, जकरे बगल बैठा भकसाइन भकसाइन ठंडी में गरमा गंधाओ। जे सोचे इहे मनई कि पतोहिए कौनो खार ख्याल नाई रखतीन, आ तू हियाँ बैठी हू, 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 हू करत यहाँ, गेदहरा से एकदम बेहद होइ गया है। ए बच्चा, तू हमरे पिछवा ना पड़ा बच्चा, हमरे पिछवा ना पड़ा बच्चा, हमका रहे दिया वैसे, केहू कुछ कहे वहे ना बच्चा, हमका नाई नहाए के बाटे, हमरे बहुत ठंडी लागत बा बच्चा। अम्मा, ये सासू अम्मा, सासू अम्मा हो। उठू कि नाई उठू, वह देखा दखिनहिया आई गई। ए बड़की जीजी, अम्मा तो हियरत हियरत हमार गोड़ पिराए लाग, पानी फिर से ठंडा होई गवा। हाँ, अब कब से बलावत है, अम्मा मिलते नाई है। रहे दिया बड़की जीजी, मैं नहाइन के बहाना कहूँ छुपानी है। तू नाई छुपानी है सासू अम्मा, हई देखो बैठी यहाँ हुआत यहाँ। ए अम्मा, चल तू नाई नहाई लिया, गेदहरवन खान तू हूँ, चिरौरी करे के पड़े। चलो सीधे उठ के नाई तब्बे हमरे तीन का तीनों जनी उठाए के लेके चलब। अब वही बाल्टी में बोर दे तहार मूड़ी, हाँ। ए भत्तर गाड़िन तोरा तीना मिला हमका लागत बा जीते जी मरबे है। अरे दादा हो, अरे रमवा आज तुहिन बचाओ हमका। एन्ने तीना भत्तर गाड़िन हमका यही ठंडिया में लइके जाबे हैं। ए अम्मा, एक ठी बात बताई तुहका, काहे इतना चिरौरी करत हई हम तुहका नहाए के ताइन? आज छोटकी बिट्टी का देखे वाले आवत हैं और बात करे है रिश्ता के। बताओ, अगर ना नहाबियो तो रिश्ता वाले अइहें तो मने का कहिहें? इहे कहिहें कि बताओ महतारी कौनी मेर बाटे, हमका लागत 6 महीना से नहाए नाई बा। तो जब तोहार इज्जत नाई, ए समधी दमाद नाई करिहें, तो तोहरे बिटिया का करिहें? यही खातिर हम कहत हई, चल के दुइ लोटा नहाए लियो और फ्रेश होई जा। अउ कहत यहाँ बड़की दुलहिन, सही में बेटी का देखे आवत हैं? आय अम्मा, सही में देखे आवत हैं। और जल्दी जाओ, नहाए वहाए के अपन फ्रेश होई जाओ। तब तो हम जाबे करब। जात ही तंची बार बार डाई वाई लगा के करिया कैली, हमार समधी दमाद अइहैं। ए बड़की जीजी, तू तो नीक चाल चलियो बूढ़ा के साथे। देखो क्या सपने छाछर माछर होई गई नहाए के ताईं। चुप रहो, चुप रहो ललकी, नाहीं तो बूढ़ा कहूँ काने भनक लग गई से ना, तो मैं वैसे ना चौकी पर से उठ के भाग के अइहैं। अच्छा तो ठीक बा, तोहरे समन जा जाओ, हम नहाए वहाए का तैयार होई के आवत हई। ए बिट्टी, बिट्टी, देख तोर भौजी पानी गरम कइके धरे होइहैं, लइ आ एक लोटा नहाए ली, तोका देखवारा आवत हैं। के कहत रहा रे माई, हमका देखवारा आवत हैं? बड़की भौजी, छोटकी भौजी, मझिलकी भौजी? ए बिट्टी, तोर तीनों भौजाई ये कहत रहिन ही कि तोका देखे वाले आवत हैं, लड़का आवत हैं, हमार समधी आवत हैं, त ला नहाए वहाए ली बिट्टी, दुइ लोटा हमहू नहाए धोए के फ्रेश होई जाई। ए माई, तोका तीनों भौजी उल्लू बनाइन, आ त भौजिन के कहे में उल्लू बन गईस। तोका नउहावे के मारा तीन के तीनों भौजाई झूठ बोलिन। हाँ, केहू देखे वखे नाई आवत है हमका, तोहनन के बहकावा में जवन आई गऊ। सही कहत हइस बिट्टी, सही कहत हई अम्मा। ए बिट्टी, तोर तीनों भौजैया हमका उल्लू बनाइन, अब देख तोरे तीनों भौजैयन का कैसे हम चिड़िया चुनाई थी। ला बिट्टी पानी दे एक बाल्टी, तंची हाथ गोड़ मुँह धोए के कपड़ा बदल ली, नहाव धोइब नाई। ठीक है अम्मा, लावत हई पनिया। भतार काटिन, हमका चली यहाँ चिड़िया चरित्र पढ़ावे। हैं? और नहाएब न धोएब यह ठंडी में। हमहू कपड़ा अपड़ा चेंज कैली हाँ। भैया लोग आए। अब बैठ गई तंची घमौनी कैली। बड़की जिज्जी, तहार त झूठ बोलब कामयाब होई गए। आज महीना भरे पे बूढ़ा नहाइन धोइल ही। देखा केतना फ्रेश लागत हैं। अरे ललकी दखिनाही, आज तंची बूढ़ा मनई लागत हैं। हाँ भतार काटा लोगा, तोहरे सन का लागत, तोहरे सन का भुस भुस हम नाई सुन पाई थी, बहुत सुनी थी हम तोहरे सन का भुस भुस। अम्मा, नहाए लिहू, अब तनी देहिया फ्रेश लागे लाग होए ना। अरे पतोहिया, हम नहाए वहाए लिहो, कबले अइहैं हमरे समधी लोग? अरे अम्मा, उ तो हम सिर्फ तोका नउहावे के मारा झूठ बोले हैं, केहू नाई आवत है बिट्टी के देखे वखे बहिन। तोहका का लागत बाटे कि हम सच बोलत हई? चली नतनी सिखावे नानी गउने जाबियो। हमहू हाथ गोड़ मुँह धोए के कपड़ा बदल लिहौं। अरे मोरी मैया, हमरे कुल मेहनत पे पानी डार दिहेस बुढ़िया। मने कब से हम एतना मेहनत करे जात हई कि आज एक लोटा पानी परि जाए इनके, तवन ये नहाबै नाई करिन। झूठ त नाई बोलत यह अम्मा? नाही भौजी, अम्मा कौनो झूठ नाई बोलत हैं। अम्मा सिर्फ हथवा गोड़वा धोए के कपड़वा बदल लिहिन, नहाइन वहाइन नाय। हमहिन त बताएम अम्मा से कि केहू देखे वखे नाय आवत हैं, आ नाही त भौजी भला हमका ना बतौती। ए बिट्टी, ई का कइ दहु तू? मने हम कहे रहे हैं कि अम्मा का नहाए लिए दियो, नहाए लिए दियो, लेकिन बिट्टी तू सगरा हमारे मेहनत पे पानी डार दिहो। जैसे माई वैसे बेटवा। ना बेटवा कहा नहाए 6-6 महीना जब तक ठंडी पड़े, ना माई कहा। अब तो हमरे मेहनत पे पनिये फिर गवा, नहाए और चाहे नाही नहाए।